कच्छवा सी दी, यहकर लड़िकवा कहिहन पहले, कहिहन भैया, पैसा कौड़ी है नहीं कि जाई बाजार का फिर सिवाय लाई जाए के यार। और अब वो आवत होई पढ़ के, तब कहे, "पप्पा हो कच्छवा सियो रहा," तब का जवाब दे देबे हम? हैं? और ना होए तो बाजारे से 300 रुपया कर मोल ले आई जाए करके तो। ठीक है, चले जाओ बाजार से, पैसा कौड़ी मिले तब जाई, लाई जाए के यार। हाँ सर, बड़ी मजबूरी है। कहो बाबू पांड़े। हाँ भैया। अरे पैसवा आपन ले लेओ। पैसा ला है भैया? हाँ, बप्पा के हमरे देहो रहा। हाँ, दीन तो रहा। तो वही तो मर गए। हाँ। लेकिन तो हम कहा कि जाई दे, जाए कहाँ कोई कर्जा ना ला दे। अरे बहुत निक कियो भैया, पैसा लाए हो। तो या लेओ, आपन ले लेओ। ठीक है भैया। हाँ। अब भैया हमका उरीन करो। नाहीं भैया, सुतवा जाके जो कम से सुतवा बेजवा हम भैया कुछ जानी ना है, सुन लो पहले हमार। 5000 हमारे मुरवे दियो है, सुतवा तो हम सुतवा बेजवा ना है, तो ई कहो मूलधन दे देते, हमका कोई कुछ बताए ना है, गया बप्पा हमरे, वो मर गए। तो हम ईमानदारी की जोन दिहा देते हैं। तो भैया कुछ दे दियो। अब कुछ हम दे ना पाइबे। अब जाइत है हम। अच्छा। हाँ, अब हमका अब उरीन करो। पैसवा तो आई गा है। चली थई देई ना, बड़ा बेईमान है। चली कौनो मेर देखी पैसवा देई कि न देई। तो जाइत है हम अब। तो जाओ भैया। हैं? जरूरत पड़ी फिर चले आयो, ले जाओ। ठीक है। पैसा कौड़ी लिए, जरूरत पड़ी तो मिलो फिर। हाँ, मिला तू का जरूरत है। हाँ। तो ठीक है, जाइत है। ठीक है, जाओ भैया। अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे दादा। का हो गया छठी लाला? पेट बहुत पिरात है, पेट बहुत पिरात है। घामे में ज्यादा चलत उलत हो, हाय हुए, हम लिखा से पिरात है। घामे में चले होत है पेट, काल तीन लगन रही, आजो लगन ज्यादा है। ये न बजिए का है, पेट बहुत पिरात, पेट खराब होइगा हमार। तो खा लियो होई से अगर। पनीर खावा रहा, पेट बहुत खराब है, ये जान लो दवाई मंगवावे के है। तो ठीक है, दवाई जाओ करा ले जाए क्या? पहुँच जाई? पहुँच जाओ। अब रुपया दे हो? रुपया तो नहीं है भैया, ऐसे गेहूँ का दवाई करावे के रुपया दियो, जैसे दवाई करवाए, आवाज लगन ज्यादा है, बार कटवाइबे, दाढ़ी सेट करवाइबे, सब कुछ करे का है। तो का बोलते? बरातियों तो जाए के है। का बोलते छठी लाल, का बोलते, इतना पैसा तू कमायो है और पैसा सब का कियो हो? का बोलते, पैसा लाओ, दवाई करायो। सब तुहिन का तो दे दीन। अरे हमें तो दे दियो, ठीक है, लेकिन ऐसा है कि गोहूँ लाग है, वका दवावे क है, कटावे क है, पिटावे क है, हर एक चीज करे क है। ओ महाकुल में हम नाई बाजार में पैसवा दो, जो हमरे लहा तो तुहका दीन। और हमें दियो रुपया, हम जाइत है, हमें बाजार जाए के है। पेट बहुत पिरात है, बार कटवावे के है। का बोलते हैं, हम पैसा भाई ना दे पेबे। अब भाई रुपया पायो तो है। तो रुपया पायन है, वका गोहूँ दवावे के है हमें। तो गोहूँ दवाई लियो, हमें 1000 रुपया दे दो बस, 1000। 1000 दे दो, हम चले जाइए, बार कटवावे के, दाढ़ी वाढ़ी बनवावे के, बारात जाए के है आज। पैसा वैसा भैया दे ना पेबे कुछ। छगड़ी बीमारी है, गोहूँ कटावे के है, दवावे के है, हर एक चीज है, हम पैसा कौड़ी हम भैया दे ना पेबे कोनो मेर के। तू बहुत बड़ा बेईमान है, जो तोरे रुपयवा है, तब रुपयवा काहे न दे? पेट पिरात है, वैसे मांगी तो तू से हम रुपयवा। अरे तो हम बेईमान हन, लेकिन कुछ कमाए के हमें दे दिया हुए तो हम तुका दे देई। चखिया पांड़े अब्बे लाए तुका दिहिन 5000, हम बैठा देखत रहेन हुआं से दूर से। का किया रुपयवा सब? अरे तो वहका तो चले गए बाजार के, हम वहका कच्छा ले आन जाए के, हैं? और छगड़ी बीमार रही, वका लइके ना, अब्बे देखाई लेके आए ना, रुपया खातिर ओके सुई नाहीं लाग पाइसी। हम भाई दे ना पाइबे पैसा कुछ। तो छगड़िया मर जाई, 10,000 के चली जाई। मर जाए जो। 200 रुपया दे दो, डॉक्टर का बुलाई ली, देहाती डॉक्टर का। नाहीं, हम चले जाबे, हम बुलाए लाए, तू हमरे पीछे ना पड़ो। तू चले जियो, बुलाई लियो। हाँ। तो मने तू रुपया ना दे हो? रुपया हम ना दे पेबे भैया। हम जाइत है, तू पैसा वैसा हमें ना दे पाई हो। हाँ, हाँ, जाओ भैया, हम पैसा वैसा ना दे पेबे कुछ। हम जाइत है, लुधियाना चले जाबे। जहाँ मन हो तहाँ जाओ। हाँ, जाइत। जाइत है, चाचा से कही देखी का कहत है, रुपया दवाई पइहैं ना दवाई पइहैं। इनके कि तो भैंसिया बेच देक परी कि तो इनके आज छगड़ी बेच देक परी। छगड़ी है बीमार, भैंसिया बेच देबे। आज चली चाचा से कही देखी का कहा। तू हियाँ बैठा हो, 1 घंटा से हम तुमका हेरित है। काहे? वही हुआँ बप्पा रुपयवा नहीं दीन। जाए के बारात जाए के दाढ़ी वाढ़ी बनवावे के है। रुपया नहीं दियत है। वही तो कहत है कि वही महतारी पूत खूब गोहूँ बेचत है और तू कहत हो रुपया नहीं दियत है। तो वही अबे 5000 रुपया पाइन। अरे तो 5000 पांड़े लाए रहे, बेच ही देंगे 5000 रुपया, हम देखत रहे। तू चलो यही लठिया रुपया ले हो? यही लठिया से उनका आज खूब मारा। कै रुपया ले हो? 1000 दवाई। तो 1000 रुपया भैया कौन काम है रे? कुछ सोचा करो काम। एक बारात जाए के है, एक, दो, तीन, चार, पाँच जगह जाए के है, सब कुछ होहू के चाही, जानत हो। थोड़े लागी तब भाई आगे जाबे। अब ये सब नाई कीन जात है भैया, रुपया संभाल के चलो, रुपया के कीमत समझो। तो 1000 दवाई दो, 900 दवाई दो, उधरिया बन जाई। हाँ। और थोड़े खर्चा गुटको पानी के होइ जाई। चलो देखी चले का कहा। चलो दवाओ। नहीं उनका जो ना दे तो लठिया से मारा। नहीं बाप, तोहार मारा पीटा जात है। चलो, चलो देखाओ, चलो दवाओ। चलो। पाए लागी भैया। भैया, जय कुरको भैया, का हाल है? बढ़िया है। और सब ठीक ठाक है? हाँ, अखिया देखात है, सीते हो, चश्मा नहीं लगाया। चश्मा भैया, एक शीशवा फूट का रहा। हैं? तो वका हम कंडेल के अंदर ना बने के यहाँ ना। तो छबीले के लड़कवा बनवावत है, काहे ना बनवाए लियो? छबीले लड़को बनावत है? हाँ, हम ना बड़ा नीक चश्मा बनावत। ठीक है भैया। हाँ। अब वही बनवा लीजिए चश्मा। हाँ, और? हाँ, तीन गुण तो लगता है। हाँ। अखिया दान कइ देउ कही। अखिया महारानी मांगिन ना। तब काहे नहीं दान कइ देउ? तो कुछ दिन के बाद ले हैं। हाँ, और? और गेहूं हो जाएगा? नाही, गेहूं अभी नाही दाएगा भैया, थोड़े कल तक ट्रैक्टर से कटावा रहा हम। हाँ। तो फिर दोबारा ट्रैक्टर अब मिलबे नहीं की। कहाँ का लड़कवा? अरे लड़कवा खाल ना कहो भैया, आवा रहा कहता पैसा दियो, पैसा दियो, और पैसा हइये नहीं है ऐसा ही थे, हैं? बस पैसा चाहे जान पड़ता है ऊपर से गिरत है। अरे तो बढ़ायो है, दुइ परानी तो दिए परबई करी। अरे वो तो ठीक है। हाँ। ई नाई देखियो भैया, पैसा लइ जात हैं, का करत हैं? तो कुरकू भैया, तू समझावा करो का। अरे हम का समझाई, अब जवान लड़िका है, हम समझाई काहे, दियत बप्पा है, गाड़ी तोहार काहे फाटत? तब हम का करी? अब बढ़ाए हो, एक्के लड़िका है। अरे हाँ, कहीं नहीं भैया, एक लड़िका कहीं लड़िका नहीं कहा जात है, हैं? अब बड़ा कुपंथी ठहरी का है। हाँ। हाँ। और कुरकू भैया सब ठीक हाँ भैया, और ठीक है। और भौजाई ठीक है? अरे भौजाई तो खैर ठीक है हैं। हाँ। और जौन उ भैंसिया रखे रहे 12 छाती वाली, उ बियान अभी नहीं बियान? हाँ, बियान है। बियान? भौजाई के पठाई देतू तो अंधेरे में हम दहू मथ देती थोड़े। तो कुरकू भैया तू चले आवा करो, बुलाए ले जावा करो। हाँ। हाँ। तब ठीक है। हाँ। और ठीक है? हाँ, और सब ठीक है। तब ये लाओ, 1000 रुपया दियो। पैसा नहीं है भैया। अरे, कहाँ है लड़कवा तोरे? लड़कवा कहूँ टहरत होई। लाओ, रुपया दियो 1000। बीमार है वो, ओकर तबीयत खराब है, तुका कुछ पता नहीं है। तो पैसा तो हमरे नहीं है भाई। तब का करे पैदा किहो रहा? अरे तो हम ही नहीं जानते कि कल से भगवान कल से हमें कहिए कि हमरे जेब में पैसा न रहा है। अभी अमहा कोई बाझा है, बियाह कइ लिहो, कहो भगवान है ये नहीं, धोती कपड़ा ना ले पेबे, तो मेहरू का पहिरी? हाँ कुरकू भैया, तू बात ठीक कहत हो। तो कुरकू भैया, तू ही दे दो पैसवा। हमरे कहाँ है रुपया? हाँ। हाँ। तो रुपया रहा तो उन सब बप्पा के रे तेरहे में लाग गा। मर गया वो? हाँ। हाँ। गंगा सागर गया है। गंगा सागर गया है? अच्छा, अच्छा, अच्छा। तो का बोलते हैं कुरकू भैया, और सब ठीक है? हाँ भैया, और सब बढ़िया है। और सुना रहा तू पकड़ गया रहा, बंद हो गया रहा। अरे वो ससुरार है, हुआँ बंद कर। हुआँ ससुरार है। तो लड़कवा कहाँ है भैया? लड़का भैया कहूँ टहरत होई। तो ला 1000 रुपया दियो। पैसा हमरे पास ना है भैया। रुपया तो तुका देहिन परी, ना देहो, जवान लड़का है, मारे पीटे लागी तो उन्हें सब चले आएन। तो चाहे मारे गाय मार। देहे रुपया ना देहे। बैठो भैया, दवाई थे, दे दो रुपया, लाओ हमें दो, हम समझाई देबे, लाओ। दे दो ना, अब तुका अब इनका हम मार देब अब एक सोटा। इनका एक सोटा हम मार देब। खराब है, सुन लो, ये तो कह दो, दे देने इनका हम नहीं, मारे वाले ना, हाँ, मारे वाले ना। लाओ रुपया हमका दे दो, समझाई दी। जवान लड़का है, मुँहे नहीं लागे, ऐसे बढ़ाए बढ़ाए दो ऊपर, तब का जाने। जाए के मैं बारात जाए के रुपये नहीं देते हैं। तीन तीन जाए के है। गाड़ी में तेल डलवावे के परी, सब दाढ़ी बनवावे, बार बनवावे, सब व्यवस्था करे के है। अरे रुपया नहीं देते हैं कंजूस मनई। तो कुरकू भैया लियो, दे दे तुम्हें। लाओ, लाओ, कितना दीनी? कै रुपया है? ले, ले जाओ, 1000 है। अतरा लड़िका नालायक ठा है, जात है कि ओके जवाब दे है। तोरे तुहू धइ लिहो। का बोलत है, ठीक है, धइ लो, जाइत है। हाँ, जाओ। वाह, कहीं पगलाए। ये लो, सोटा ले लो, एकर कौन काम? लड़िकन से बहुत ना बतवावा करो, जवान होइ जाए, मारे जइहो।